अरे भाई। का बा हो? का बा हो? आदमी के यार, हमरे चरियो में साइकिल का बा हो? घुसुरा, हाँ, चोर हो रहे हैं लागत है। अरे मारा है का के यार? पहुँच तो गए यार। कहीं ही खड़ा रहा, अब खड़ा तो वही, अब यार कहीं आवत है, अउतू ना ना यार, अब अन्हियारो होत है। अबहीं यार कैसे जाब यार हम? कहो, कहाँ लूट्या? के या भाई तू? अरे के यही का, हमरे गाँव में आया तू, कहाँ लूट्या कहते ही? हमका चिंता ना का? का करब हम तोका चीन्ह, तोरे घरे वाले तोका चीन्हे। के है तू? अरे भैया, हम उन्हें पोड़ई खिया जाते ही। पोड़ई खिया? हाँ, पोड़ई हमार ससुर हन। अच्छा। हाँ यार, उन्हें अपने मेहरुओं के लखत है यार, उन्हें उतरना ही नहीं। कहाँ उतारे है? वही दुकानिया उनके पास दुकान खोले हैं यार। हटा, देखी, देखी, चली यार, देखी, हटा। कुछ लिहे है? हटा यार, तू सब। बतावा ला, पता ना है कि हमका भाई कहीं चला आगे, हम मिलबे ना भाई। वो काहे लौटा आवत है? अरे यार, का करी यार, एक तो 5 साल बाद भैया ससुरारी गए, जौनी के पहले के रास्ता रहा यार, ओकी तो यार मारे सब देवाल घेराए लेने यार। घरे ना पाया? अब कौनी के जाई यार, एक रास्ता अगवा के रहा भैया यार, देखे चार पांच कुकुर यार बैठे रहने यार, हम भाई यार, हम कहे चली देखी दुकनिया पे यार। अच्छे। बतावा ले, अब हमका सब कहीं चला, और हमरे बूढ़ा गवहिया चला, हम सब आवत ही। तो यार उनके खेत हमार बोलो चलना नहीं, नहीं तो पहुँचाई दी थी। केकरे घरे गया? बहुत बेकार मनई है यार, उनके गाँव में केहू से ना जमत। के घरे गया तू, मतलब तू के घरे गया है? झगरू के। झगरू के? अरे यार, तू सब, हम सब जब आवत रहे यार, बहुत छोट छोट रहा है। अच्छे। हाँ, उनके एक्के बेटवा तो रहा ना? हाँ। अरे हाँ, एक्के बेटवा रहा, अगर अब भैया ना बता सकी। बैगिया में हो मिठाई उठाई? अरे यार, मिठाई ना यार, सब सामान वामान है, मिठाइयो है, सब है। मेहरारू के मेकअप के का? अरे अब जौन है उनका यार, अब का पता ही, अब भरे हैं नहीं, हम थोड़ी देखत ही। तो घरे जाता है अब? घरे का जावे यार, अब हमरे समझे ना मिलता है, बतावा, अपन पाई गई अम्मा और बाबू पाई गई, हमका भुलाई गई। भूल जाबे करिए भाई, मेहरारू की है हाल हो। चली फिर? जा यार, जा देखी। चलते ही हम सब। जा। बतावा ला यार, हम का करी यार, अब अन्हियारो होत है यार, इतना दूर हमार घर, अब वहीं जाओ तो हम तो अन्हियार होइए। का करी यार, कुछ समझ ना मिलता है। ए भैया, ए रुका, रुका, रुका। का बा? रुका। पोड़ई जानते हैं? जा यार, तू सब जा, कौनो काम है। तू जानते हो पोड़ई भैया? नहीं। कहाँ लौटा माठा ले ले का? हाँ। अरे यार, का करी यार, अब यही ना मेहरारू कहे के साथे चला करें, साथे चला करें। दुकानी पे उतर गई, हम अकेल का करी, अब हम कहाँ जाई हम? चले हियहूँ कतो सोच दीजिए, कहिए कोनो चोर चोर हमका रात भर तो मानिए मार देंगे। का करी यार, कुछ समझ ना मिलता है यार। इनके काकी यहाँ पाए, "अरे बिटिया, बड़ी दिन बाद आऊ हो। अरे आवा बतला ली दो चार शब्द।" अब हम कैसे बतलाई, रात भर चली सेवारी में सोई। अब हाँ, यहाँ राखी बान्हे चला इनका, तो वहीं भियान चलन, बताओ इनका हम हुआ। मूड़ सनका है यहाँ माँ जैसे। हमार मना कहता ही चरियो में जाई बिछा ली, के देखबो न करे, चोरा के ही सोई जाब हम। एक दान नंबरवा लगा ली तो। नहीं यार, हम गलत डायल करते, ई तो पहले वाला नंबर आटे। अरे यार, तो एक दूसर नंबर डायल करते ही हम। ई यार। बतावा, है पे रिचार्जे खतम होइ गया, इनकमिंग कॉल है ये ना इन्हें, अब हम, ए, तू ससुरी का करी यार, के वह ना, यहीं से चली सोई जाई, का चोराई कैसे नहीं। चली यार, चरी काट ले रोज रोज यहीं, आज ही कैसे शुरू करी थे। अरे भाई। का बा हो? का का जानी कि यार, हमरे चरियो में साइकिल के ले घुसुरा, हाँ, चोर हो रहे हैं लागत है। अरे मारा है का के यार? आवा। डंडो निकाला। के है यार? मारे का जा, जा, तोरे चरी। अरे यार, हमरे डर लागत क्या यार? हम मिली का? अरे यार, उठउबे तो ओकर। ए, के है हो? अरे यार। क्या हो? ये तो पोड़ा के दामाद है। कल संझो तबे हमका मिला रहा ये। हियाँ का करत हमरे चरियो में है? हम तो कहे चोर हो रहे हैं। कहो का करता तू हियाँ अबे? मेहररुआ ना मिली का रतिया कहीं हो? सुबेर होइए का यार? कहो रतिये भे तू यहीं रहा? अरे यार, का करी यार भैया, हम सोइ गए यार, यहीं का करी, कहाँ जाई रात में यार? बतावा ले यार, यहाँ का खाए पे होबे तू? का खाए पे यार, 5 भेली गुड़ ले रहे, लाई ले रहे, उहे सब चबाए उबाए है, फिर यहीं हम सोइ गए, हमको अब सुबेर होइ गई, अब जाब यार, का अरे यार, तू हमरे चरियो खेतवा में ओलिया के सोवत हा, भाई, हम छर गया हो डर के मारा। ई तो कहा कि रात ना देखने ते जिंदो न जाते नहीं। हाँ, ई बात तो सही बात है। बहुत तगड़ा पौतन की। अरे, हम कहे के आटे ओलिया आना है। का करी यार, असल हम कहे यार, हुआ कुल सोप दिए, कहीं के नहीं यार, सोता से हम कहे चरियो में आराम से सोइ जाए यार। अरे, तो घरे चला गा होते अपने। अरे यार, ढेर दूर है हमारा घर यार भैया। सामान वामान चुराए हैं का करते? इनका गेहूं लावा बेचिए। गेहूं ना बा। हाँ। वो राखी अल है, राखी। इतना राखी? इतना राखी? का करे राखी लग गया था? अरे चार पांच भाई हैं, बांधे न जाए सब उनके मतलब। पागल है का, राखी बांधा जात है? हाँ। कि रक्षाबंधन ओका आवत है हाथ में बांधे वाला। अब हमको का पता यार, हम तो यही सब लेके आए हैं राखी वाखी यार। कुछ आए बे खाए वाला? निकारा खावा जाए, पानी पिया जाए। अरे हटा यार, हुआ हम अपने सारे भी न ले, तोहका सब भी न ले यार। हाँ, रात भर खेते में करवाई। रात देखा था, पहुँच गए नहीं रे, हमका यहीं छोड़ दी, चरी खेते में सोवत ही। हमारे सुसागर ने फोन करते हैं तो और रीचेबल बतावत है नंबर। तो का करबे, घरे जा फिर भागा। निकल अपने घरे जा, हियाँ का करता है? जात ही भैया। अच्छा भाई यार, तू सब जगाए देना, तो आज यहीं दिन सोइत बस गजब बेइज्जती हुआ भैया। दिन में का सोचा? अब भाई संझा हो तो बता, पता पाई गया होता कि अब भाई फिर घर अच्छा बहना तू। पक्का। अरे भाई, यहाँ चरी एकदम बेकार कही जाए इतना। अरे यार, नुकसान कर दे मजे की। चला, चरी काटे के रहा यार, मारे पूरा मूड खराब हो गया।